वाह, कितना मजेदार चटकारेदार पकौड़ी बनाए हन। वाह वाह, का बात है। भैया बहिनी लोग, तोहरे सब में के केहू के मन कहत हो पकौड़िया खाए के, तो बिंदास आई जाओ और कमेंट करके बताओ कि के पकौड़ी नीक लागल है। ई लियो, खाए खत्ती बोलाए लेन, चटनी पीसे भुलाई गेन। आ जाई तनी चटनी पीस लाई जल्दी से, और लड़किन पड़किन के बोलाई ले खाए लिए। कुल बड़ा दिन से जू खाए लेन, अम्मी पकौड़ी खा, अम्मी पकौड़ी खा। अब आज जब बनाई थे तो आज कोनो देखाते नहीं, कुल कहाँ गई। अब्बे अइबे करिया, पहले चटनिया पीस के हम तैयार कइली। अरे दादा रे, उहे वाली है, घर में मुसरी गिरे मरी जाए और खइहे पकौड़ी। माने जितना तेल है कुल छान फूक डारे, कुछ छोड़े ना। देखत हो भैया बहिनी लोग, मने इतना कुल पकौड़ी बनावे के चाही? तबीयत खराब बोले तो तेल खाए के नाई, लेकिन एकरे कहाँ समझ में आई मोटकी के। आ हमें का करे के, हमरे ही तो लोग तो बनाए ही। अल्लाह तनी बार हमहू खाई ली, अब वही लगे जाई हर हर। नाई तो अब हमें एक सबसे कम दी, कही कि अम्मा तू बुढ़ात ही तो तबीयत खराब हुई जाई। आम नम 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 नम। अरे बाप रे, लागत मोटकी आवत बा, जनो कोनो आवत है दादा, भागो यहाँ से। या बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, कहाँ है यू? जा दादा, ये कहानी कहाँ गई? अरे बाप रे, आज हमार सपना सही सच हुई है। जानत हो भैया बहिनी लोग, आज हम सपना देखे रहन कि हमें गोभी पकौड़ी खाए के मिला है सुबेरे। अब देखा तो हमार सपना सच हुई गया एकदम। अब ऐसे पहले हम बड़की जिज्जी आवे, चार छाटू निपटा ली थे जल्दी जल्दी। कुछ भी कहो ई मोटकी के, लेकिन खाना बड़े मजेदार बनावाली। अरे ललका तू। हमें बड़की जिज्जी से ई उम्मीद नहीं रहा कि दखिनाहा क बोला के पकौड़ी खियाइए, हमें पूछबे नहीं करिए। ई तो कहा हमार काम लग गई टाइम पे, हम चले आए, नहीं तो हमें पता नहीं चलता है दो जने के बीच में का का चला है। अब बताओ, एक आखिर हमें नहीं पूछ पाएंगे खावे कि नहीं खावे। अरे अरे ललकी, चुप हो जा, चुप हो जा, चुप हो जा, नहीं तो बड़की जिज्जी सुन ली है ना तो मार डरी हमरे दोनों जनी के। काहे, काहे मार डरी है? तू अकेले अकेले खाई दिए तो खाती चुप हो जा, हम नहीं चुप हो, हम बोलब। अरे अरे, आओ तहूँ खाए ले, लेकिन बोल ना, हम बड़की जिज्जी हमें नहीं बुलाई हैं, हम चुप्पे चोरी खाई तो बाटे। जाओ दादा चोरी, वो एकदम सामने में बैठ के, दादा उन्हें घर में बैठ के उनके चोरी के खाते हो। अरे हे ललका, तू केहू के बतायू ना, हम तो 2 किलो मटर दे सजे अपने खेतवा में की तूरी के, लेकिन ये बतिया बतायू ना। अब खाए को तू खाए ना तो बड़की जिज्जी जाना लियो, वो एक तेल दिए लेके होकर के देबे करिए। अब बड़े स्वादिष्ट बनाए ही, आओ जल्दी। ऐसन बात है तो बाती गंगा में हाथ धोम कुछ नहीं आते, हमू खाई ली थे। सही कहा तू तो दखिनाही, बड़े चटकार बाटे, बड़े गजब बाई पकौड़िया, बस खाली चटनी की कमी है। उहे वाली है, झोरी में झाट नहीं, सरैनी में डेरा, जौन मिलते तुम खा नहीं पावत ही। हाँ, हाँ, खाई थे। अरे कलुआ, हियाँ आवा, तू चीज दी। ललका हो, भागो, मोटकी जिज्जी आई गई। अरे हम्मे खाते अपना नहीं भगते, भाग, भाग जल्दी। एक कुकुर यस दिना भर घूमते रहल, एक घरे नहीं रहे कि घरे रहे। अरे मोरी मैया, हमार कुल पकौड़िया कहाँ गए दादा? का तू तब से हमें बोलावत ही और मुँह पे का खड़ी हूँ? हम मैच खेलते थे इतना बढ़िया अच्छा खासा, काहे को चिल्ला चिल्ला बोला तब से? आइ गए दहिजरा पुतो, आइ गए हो, अभी ना आए होते, दो जन कुकुर बिल्लिया खा गा है पूरा, एक खाए ना हुआ। देखा तो, मैंने एक पकौड़ी छोड़े बा थरिया में। कुकुर बिलार, हे अम्मी, ऐसन बा ना, हम खेलत रहन दुअरवे पे, कुकुर बिलार एको नहीं आया है। हाँ, दादी आए रही, अब दखिनाहा चाची आए रही, ललका चाची आए रही, अब कुकुर बिलार एको नहीं आया, जानी? एकर मतलब ये नहीं तीनों में कि कोनो मन पकौड़िया कुल खाई है। इतना मेहनत से मर मर के 2 घंटा बनाए रहन और इन्हें के तीन करावा मिल जा खाली ठूसे के। आज इनका सब छोड़ा बनाई। जा सबके बोला के ला तो, अहिया की चीज बताई के कुछ कहे ना। यम, यम, यम। बड़े बेहतरीन आइडिया है अम्मी, हम ऐसे करबे एकदम। रुक जा, बस 2 मिनट में बुला लाए थे। अरे बड़की जिज्जी, हम तुम्हें हेरे आ रहे हैं, तू कहाँ चली गई रही हो? हमहू तुही हेरे आ रहे हैं, तू पता नहीं कहाँ रही हो। करे कलुआ, एक दिन कहाँ रही गई? ये दखिनाहा को इन्हें पता तो नहीं चली गई। अरे चुप कर, चुप कर, अब देख जौन हुई तुम देखा जाई। और लागत तो बाय पता चली गई, मैं मुँहा देख ले। ए भीतरा बोलाए वाला सभे जनी के कौन सभा लगाए हो? सभे जनी देख लियो चुप्पे चाप। और ये बता दो, हमार पकौड़िया के खाई से? पकौड़ी? जा जीजी, तू पकौड़ी बनाए रही हो, हमरे के बतायो नहीं। और का हो, तू अकेले अकेले बनाए पकौड़ी खा लियो, हमरे तो बुलाए तुम्हें। तो का मिन्हा कर रहे हैं, तलहा सुलहा ना बनाओ, तो काहे बनाए रहे? देख लियो, हमार पारा एकदम हाई है, आ चुप्पे चाप बताई दियो कि हमार पकौड़िया खाई। जाओ दीदी, तू हमरे पे शक करबू, हम कहियो नहीं सोचे रहन। हाँ, हाँ दीदी, तू ऐसे हमरे पे शक कर लियो। खाए हुई कुकुर बिलार, और तू बनाए के भैरे तू गए कहाँ रही छोड़ी के? हम गए रहनी कलुआ के पापा के बुलावे। कि जौन चूहन खत्ती पकौड़िया बनाए तैयार भय बाटे, आओ लेके जाओ। बाप रे बाप, चूहन खत्ती पकौड़ी के बनावले जिज्जी? अब का करी, एकरे पापा रोज रोज कहत रहेन कि अलवे के तो मूस लागिन, मूस लागिन, तो हम कहेन मुसवे तो भौरी ओरी खाते नहीं, पुरान होइ गए, मैंने भुजे उजे खा ले। यही मारा मुसवा मार डाले दवैया मिलाई के बेसनवा में पकौड़ी छान दिए रहेन। अरे बाप रे बाप, अरे ते का करे मोटकी, जीते जी मार डारबे हमरन के। अरे बड़की जिज्जी, ऐसन करे रे, तू पहले नहीं बताई थी एकरा दादा, हमरन के तो दादा डॉक्टर के लगे जाए के पड़ी। अरे बाप रे बाप, हमहू जाए के पड़ी दादा, नाको तार पकौड़िया खाए लियन। हमें भल पता रहा भतार काटो लोग, तोहरे दुई जनी मार खाए होबो। अम्मा तू बड़े कहाली तेलहा सोलहा ना बनाओ, आ तू इतना कुल रहा कुल खाई लियो। अरे हम देखेन तुम्हार मना नहीं मान तो खाई लियन। अब तोहरे दुई जनी हम का करी, का आरती उतारी तोहार? अरे जिज्जी, पहले हम डॉक्टर यहाँ जाए थे, फिर कुछ करियो। डॉक्टर यहाँ जाए तो तोहरे सब ना अपने आदत से बाज नहीं आवे वाली हो। और मैं कुछ नहीं मिलाए उलाए रहन, पकौड़िए रहा हूँ। अरे बाप रे बाप, जान में जान है दादा। हे जीजी हे, गुस्सा उस्सा ना करो हो, खाए वाला चीज रहा ईमान डोली के। आ हम जाई थे तो खातिर गोभी पकौड़ी बनाए लाई थे और ललका प्याजी की पकौड़ी बनाए लाई है, ठीक है? 1 घंटा के अंदर बनाए के लाओ, भतार काटो लो, नहीं तो छोड़म ना तोर दुई जनी के हम, हमार खून में खौलत बाय। ओ हम जाई थे खेतवा में, और जब पकौड़ी आ जाई तो हमको कत्ते भेजवाई दियो।